आ इतने में हमार सब चले वाला ना है। पूरा भगोला भर। एका पूरा भर के लावा। कहा थे बाबा? हाँ। ई जौन गौना है अपन ई पूरा? ई पूरा भैया गौना अपने आटे और सब अपने प्रजा हैं। मतलब इनके सब हियाँ लीन जात है? इनके हियाँ सब जौन आटे अपने उ रहत है और लीन जात है नहीं हियाँ से। तो और आज से अब भैया हम आए पाई कि ना आए पाई? काहे का बाबा? अरे अब हमार देखत है, हम चल पउबे ना कइसे, और गोड़े हाथे से एकदम वही, और अब सब केहू करत जाए। नाहीं बाबा, ये जिन कहा, तोका कुछ ना होई बाबा, जब तक हम जियत है, तोका मरे ना देबे का, तू दिक्कत नहीं ले। अब हमार भरोसा जिन के है कुछ, जान गया? चला, हमका फिर घर सब चिन्हा दे। हाँ, अच्छा, चला हम घर। बाबा हो, हाँ। इहाँ से अगुआ चला चली का मांगत? ये ऐसे आवा, यहीं से निकला, वहाँ से निकला, चला, ये ऐसे निकल के चला, सीधे ओकर देखा दी तोका। गोदी वोदी ले रहा, कुकुर उकुर देख्या? कुकुर भैया। पिछले ना देखा बे, काटे रहन तोरे 14 सुई लगवाए हम। हाँ, 14 सुई हमें ला। चला, मजे में चल, हम गोदी ले। अच्छा, आवा, की आवा, ऐसे, ऐसे। हाँ, चला, चला। आवा, ये पहले ये घर देख लीन जाए। हाँ। बने के उतरे ऊँच खाल है। अरे। अरे, का भा, का भा, का भा, का भा? तोका कहे आराम से उतरा। अरे, का करी? खड़ा हुआ, खड़ा हुआ। बहुत बेटवा मया से इतने कहा थे तू। अरे बाबा, तू ही तो वहाँ हमें एक सहारा। तोका मया ना, तोका जानता, मर जाबे तो हम तोका मट्टी ना दे, मुंह ना फूकब ना, हम तोका झुरवाउब। हाँ, चल, ऐसे आँखी सामने हम देखत रहब। चला ठीक है बेटवा। ना, नाथ। तू ही तो वहाँ हमारे की सहारा। चला। साइकिलिया काहे गिराए देहा? अरे तोसी बढ़ के ना, ना साइकिलिया हमार, साइकिलिया हम उठा लेत ही। तोही न रहबे, साइकिलिया तो हम बहुत खरीद लेब। भैया, देख तनी। अरे हम, अबे दुइये घरे मांगे है बाबा, काहे ढेर ढेर देते न हमका तोका? अरे ढेर, साल भरे में आए थे, 1-2 साल में। अच्छा, वह सोचत ही इतना भीख ना मिलत ना, लेकिन अरे भाई, सब देत हैं। हमका यही बार देखा देत ही, हम आउब ना, अब की चाही जौन आइए। जितना जितना तू मांगत है, उतना उतना हम मांगब। हाँ, उतना मांगे, उसी नहीं, और ज्यादा। चला भैया, अब भरवा लिहा जौन आता है अपन भगोला। भगोला। ठीक है, मान लेना दइहें तो। भाई, अब कैसे ना दइहें, अब झगड़ा झंझट का नहीं, टट्टी कह दे है। चाहे जौन कह दे। हाँ, चाहे जौन कह दे है भैया। क्यों बिगड़े ना? के बिगड़े, के कंजर है कि कोनो वो है? अच्छा, माँ तो आज पूरा छूट है। हाँ। अच्छा। हमारा तो है कुछ ना, पुलिस दारोगा कोई कुछ ना कह सकता है। हाँ। हाँ। अभी चाहे टट्टी कह दे, चाहे जौन कह दे है आपको। Wait a minute. बूढ़े, वो जौन तबकी कंजड़वा आ रहन, फिर आवत हरवा। देखा जौन तबकी झगड़वा करत अरे, तबकी तो आ रहा भैया, बहुत नरक के रहा। मार जान तक खिंचाही के रहा। अब हगमूत के गंठवा में जाए का तो बताओ। ज्यादा। बताओ जी। भाग तो ना जाए। काहे बिना भाग जात हैं? अरे भाई, कंजड़े कहा है, कंजड़ है तो कंजड़े देखौबे करब हम। मतलब हमारे तोरे दहशत से भागत हैं। और का? डर के मारा। और का? अच्छा। हाँ। पानी देख लिया, फिर और का बताइए? ए बिट्टी, हाँ, कहाँ गए, कहाँ गए घर के मनई सब? छेड़ी लेके यहाँ चंदिका बेचे। अरे तो आप तो बेफा यार, कहाँ से मंगर आ मंगर के लग जाते हैं छेड़ी के हियाँ। यही में लग गई ये दूर से, पता ना चंदिकन गए, मामा किया गई, पता ना कहाँ गई। कब से यहाँ तू हियाँ? 2-3 घंटा। तब से यहाँ ना आए। चंदिकन गा होइहैं छेड़ी उड़ी लेके तो। तो कहाँ यहाँ से बेफा आटे? अरे कतौ आउ लइके होइहैं, कहीं जान। हाँ, लइके होइहैं। मान ला बोलत ओलत रही होए। हो सकत है। वह समझते है नहीं तू, वह लगे के बात रखे है। बुढ़ाई वास्ता आइए है। अरे अब इतना तो ज्ञान दाइन दे है हमका, हाँ, कोई बात ना आया है। अब लौटानी इनके यहाँ। चला लौटवानी समझ लीजिए ना। हाँ। बाबा हो। हाँ। घर में इनके केहू हइयो नहीं है, तिली उली फैलाओ भल्ली का। हम नहीं ना चोरी करब है। मतलब हमका तोका चोरावे नहीं चाहिए? नहीं, हमका तोका चोरी करे के नहीं ना भैया। चला भले, चला भले बताइ देहा, नाहीं तो जान ल्या तो अब हम तो सोचे ना यहाँ लाइन ली काम होइन जाए क्या है। नाही रहा, ये अपने ओथम नाही ना। चला लौटानी फिर इनके हियाँ लीन जाए। हाँ, हाँ। चली वो पुरौना में देखी, हाँ, वो कहती है। पुरौना में, हाँ, चला। चला आवा, भाग जावा। अब बनाई के आया आपकी। बाबा, इहो अपने में आवत है? हाँ, इहो घर अपने आ भैया। मतलब हिंसे इनहू खिया ले ली? हाँ, इनहू खिया पहले ले ले। चला बच्चे, कदी समेटे चला चली। हाँ, और का, उसे निकलत चले आए हुए। उ घर केहू ना दिखाता है। ये देखा भैया, देखा, इहो घर आते तनी। अरे, कहा था ही केहू है भैया? भाग तो ना गए। का जनी, मैं तो किस्मतिये खराब है, जहाँ देखा कुल ताला ही लाग है। हाँ, तो भाई। अरे, अरे केहू ना आई, लावा दे हमका सबे का। आज के ना भाई, हम सबे आई, सालन साल आई थे। का बा? का देई, का लेबे? अरे जवन होय लावा, गेहूं सेहूं द्या। हाँ भैया। जा तनी लावा ऊपर। सालुआ मांगता है, रोज ना आई। चला मिली तो। हाँ। अब जान। भैया, जवन आटा एक आदमी अबे याद कहे रहा। अरे दूसरा घर आवे ये गाँव में। वो कह दी तुम्हारे ले चौबेपुर पुरौना तो हो गया है। हाँ। अब ला। क्या होती है? का वाला आया, कौनो हमका लंजू पंजू मांगता जिन समझो। आ इतने में हमारे सब चले वाला ना आया है। पूरा भगोला भरा है। एका पूरा भर के लावा।